यार, कि यार रोवत है हो। आओ देखी तो। चला। का चाचा? का भैया? का भा? कुछ ना भैया, जौन मुंशी है ना भट्टा के, वो नहीं भैया मार के भगा देहें। का करे मारे चाचा? काम वाम खूब करा लेहें, पैसा ना देहें, पैसा हमार सब धइ लेहें यहाँ अपना। का रे? तू कह रहे ईंटा गाजे ना? ये का करता है? समझ में नहीं होता है? ये मुंह बनावता है? मालिक धइ दिहिन सब, मुंह धइ दिहिन सब ईंटवा। ईंटा सब गंज गा है? हाँ, गंज गा मालिक। चला। मालिक, कुछ पैसा जुगाड़ कर दिया मालिक, जिया परा है जरा। पैसा कौड़ी कहाँ है, सेते मौत है? मालिक, जुगाड़ कर दिया कैसे। चला हुआँ भट्टा किनारे वाला ईंटा धर गांजा। मालिक, जुगाड़ करा दिया साहब। समझ में नहीं आवता है? काम पे आवे कोई आया नहीं, बयान से ना आया। मालिक, पैसा दे दिया मालिक, बियाह परा है मालिक करब। फिर पैसा का नाम ली। खड़ा हो। और कोई आया काम पे नहीं ना आया? भाग जा यहाँ से, दोबारा आया ना, पैसा ना मिले अब। चाचा, ये बताओ, उनके नंबर वंबर है कौनो? यही बा नंबर हो भैया, उनके ले लिया, निकाल लिया। लवा। बिगड़ गया है, मालिक से कह दी बनवाए दिया, एक दो पैसा हम पाई जाते। कचार यहाँ खड़ी है। हेलो। हाँ भैया, के बोलता है? की बोलत ही, उजाय तेल ले, पहले ई बताओ, का करे मारे हा तू? ठीक है, हम मार देन। अरे नहीं चाचा का जौन तोरे यहाँ कमवा करत है। ऐसी बात नहीं ना भैया। तू बचा रहा काल, ऊ मार मारा तू का ना, हड्डी गोड्डी देही बचे ना का जाने रहा तू। हमका मारे के धमकी ना दिया, अब हमका जानता नहीं ना तू। कबरा बा, तू अब भा तू। शाबाश। ये भट्टा का है, ज्यादा पकड़ पकड़ करे ना, विधायक तक पकड़ गया है। ठीक है। का कहता विधायक? विधायक उधायक कुछ ना करिए, तू बचा रहा बस खाली। हाँ, आवत ही, आवत ही तोरे भट्टा पा। आवा, आवा, आवा। तोरे जैसे बहुत जने देखे ही। कखौरी एक तरह ताब हम ना, कच्चे दे हंग मरबा। चला तो हो। A few moments later. मिला लिया रंगवा लगा नहीं, दोनों मिला ही है तुम्हारे। क्यों? क्या हुई? हाँ रंगा, दो जने यार मारे के धमकी दे यहाँ यार, चला उठे किंचा। हाँ यार किंचा चला उठे यार, 10,000 ले ला यार, नहीं बांट रहे। हाँ चला ठीक है। हाँ आओ, ठीक है। सुना जग्गू। हाँ। मुंशी लगे पहुंचा ना, पहुंचता मार पहले पांच छह भड़ाका मारे, तो फिर जो इतना बड़ा गुंडा बना है, जैसे तुमके विधायक उधायक बचाओ थे यहाँ। डंडा लिए डंडा, हाँ, हाँ। आओ। बताओ मुंशी, बताओ क्या है? ऐसे बेंच लग रहा है, ऐसे पेल दियो। अरे यार, शांत रहा, शांत रहा। बताओ, जल्दी बताओ। जानते हैं तकचिया है यार। हल्के में नहीं है मुंशी, बादाम बादाम खाए यही। खा गया वही पूरा एकदम ताकत बनी है। ऐसे दाब दे दू दू जने ना, ऐसे हग दी हैं। अरे यार, जानते ही यार, यही काम दिखाओ, रखे ही। तुरंत, तुरंत दिखाओ। अरे यार, शांत रहा, आवे दिया। बोलो, बोलो। हाँ, आवे दे, तू तो यार, मार पूरा तमावला भा हा। बोलो, बोलो। जानते हो यार मुंशी? हाँ। वैसे तुम्हें राज की बात बताई? हाँ, बताओ। अंडरटेकर का समझा? हाँ। उनका सबका हमें पहलवानी सिखाया ही। हाँ। उनका सबका ना ऐसे उठाई, ऐसे कानी अंगुरिया पे, हाँ। ऐसे उठा उठा ना बिम मारत रहे ना 100-100 दाएं। समझा? चलो बोलो यार। चला 100 बिम मारा, देखी ताकत। कि 100 बिम का बा, 1000 का थोन मारी, 100 उठना मारी थोन। इकट्ठे मारी थे तो 1000, 2000। बस, बताओ। मारा देखी, तकतिया है कि नहीं? रुक जा मुंशी, तुका मार के दिखा दूँ। अरे यार मुंशीवा जान जी, हम मारू नहीं पाई देखो यार, रुक जा। यार मुंशी का सब छोड़ा, फट से बुलाओ उनका, पहले मारी जौन है मारे वाले वाले। बोलो, फोन मिलाओ, फोन मिलाओ। अरे यार बैठा हो तब तक। चलो ठीक है, हम बैठा थे, अगर आज ही बुलाया है। हाँ बैठा। इधर लग मुंशी, खा ले। या तो आज भट्ठा छोड़, और नहीं तो आज दुनिया से उठा दिया। धमकी देत रहे फोने पे। बोला विधायक का, बोला विधायक का। बोला। बोला जल्दी। रुक जा, रंगा के बुलाओ थे। बोला रंगा पंगा के हैं, देखी थे। रंगा, आओ इधर। ए, रुक। बताओ मुंशी का करे का है? फट से बताओ। मारा यार रंगा। यार मुंशी 2 मिनट है यार। एक ठे होते निपट ली। एक संभार लिया था तो मार ली। अरे यार, यही खातिर पैसा लिया था। अरे यार मुंशी 2-2 मिला है यार। मैं तो धोखा दाना। मारा यार दौड़ा के। ए मुंशी, जो मार के ना, ओके पैसा तो दे रहा है, तो चल के हम भट्ठा हमारे नाम कराओ। नाहीं तोरे रंगो के मारब और तू का तो वह चले। मुंशी छोड़ जल्दी, छोड़ मुंशी का। मुंशी टट्टी किया यार। ए मुंशी, ई जो तू रखे है ना पहलवान, ई तो फट्टू आके भगाओ ये। ए रे, चल, हट। चल मुंशी बा। कागज पत्तर देते दरे वो पैसे कौड़ी सब लेके आ। मंगल डाकू, मंगल। विधायक तक पहुँच गया है। तोरे विधायक की। मारा मुंशी, मारा, मारा मुंशी। ए, रंगवा, जल्दी आओ। अरे भा, बहुत डेंजर है, भाग चला, नहीं मार दे हैं। भाग चला। भैया, माफ कर दिया, आज से गलती ना होई भैया। माफ कर दिया भैया, आज से गलती ना होई। पैसा भैया दे दिया, माफ कर दिया। पैसा और जौन सामान धरे हो निकाल के लेके आओ छत से। हाँ, दे दिया। जा लेके आओ। रुको, हम पानी पी के आवत है। हाँ, जा पी के आओ। जा सामान लेके आओ, जा। A few moments later. चलिए, अब तो मुंशी के मार वार के भाग गई है, पैसवा अपन ले ली। कहाँ गा रहे रे? बैगन। मुंशी वो बताए, गुस्सा लावे गा रहे हैं अपन। गुस्सा अब आ गया है एकदम। बताओ केका फोरे का है, जल्दी। चल बे, गुस्सा आप तो देखी कितना बड़ी गुस्सा। देखिया, गुस्सा निकल के पीछे मुंशी जाए झाड़ के यार। अबे तक झाड़े नहीं करे रे यार। मुंशी तू झाड़ नहीं करे दे रहे ना। अब तू ऐसे झाड़ कर, वैसे गुस्सा लेके आओ थे। रुक जा मुंशी, 2 मिनट में। ए, इधर आ। पहले एक आप फोरी है। और तू पैसा न दे दे, जाते। बहन पैसा ना दे यार, बहन पैसा तुझसे क्यों खड़ा रहा है। बुआ जल्दी आ बे। अरे भैया, छोड़ दे। रखवा दी इनके? नहीं, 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 नहीं। गलत आदमी साथ ना भागे तो। दे जल्दी दे पैसा। पैसा देता है ना? हाँ, निकाल। ये लो। तो हेलो गाइस, राधे राधे। कैसे हैं आप लोग? तो वीडियो कैसी लगी कमेंट में बताओ, और चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लेना। और हाँ, कौन सा पार्ट वीडियो का सबसे ज़्यादा अच्छा लगा ये तो ज़रूर बताना। जल्द आ रही है न्यू वीडियो। अगली वीडियो जल्दी आएगी, और चैनल को सब्सक्राइब करके रखना। राधे राधे, जय श्री राम। जय श्री राम।